जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवान, चुए मोर जवानी राजा, चुए मोर जवानी राजा, चुए मोर जवानी। हाय रे गरमिया, छोड़ाइ देला पानी। बतावा, घरे में मिस्त्री चला गयन, घर जोड़ैया होइ गया। अब ई ना सोचिन कि जवन हउवे, ई कुछ साफ सफाई कइ देई। जब हाथ लागे त हमरे ही लागे, उनकर हाथ का करे लागे? कोमल कोमल हाथ बा, कुम्हिलाइ जाए, घाम लग जाए। जब नेई भरात रहा, कहे जवन हउ छोटका आवा, कम से कम नेइया पानी उनी डाल दा, ईटा उटा कादस तरी कइ दा। अरे दीदी, हमरे घाम लागता। अब बतावा, अंदरवा कवन घाम लागता? कम से कम ई सब त काम कइ लेतिन। का हमही रहब अकेले घर में कि हमही दुई परानी रहबै? लेकिन नाही, जहाँ साफ सूथ होइ गया, जहाँ प्लेस्तर कराए, तहाँ खटिया नावे बिना दखल कइ लेइहैं। ओके बिना बड़ा जबरदस्ती रहे, हमार भतार बनवाए बा। आए तोहार भतार पैसा दे, अब हमरो भतार दिए बाटे। अब हमार भतार खेते गिरस्ती में करत, उनकर बाहरे करत या, उनका घमंड बा। अब बतावा, हम गए बाहरे खट के आवत यही खेते में इतना घास निकाले, भैंसी कोर पानी किहे, उनके खाना बनवे में ही टाइम होइ गया। ई कुल कहिया होए? अबे ई होत रहा कि अबे पूजा सुने के बा, पूजा सुने के बा। अब ऐसे पूजा सुनाए, ई खंझटिया में नहीं, नर्दवा में पूजा सुनाए? इनका कुछ सहूर बा कि नाहीं बा? बियाहे उतरी हैं, इनका हम सिखाई तब सिखिहैं। अब इनका हम धोई थे ना आज, बताई थे करे रे। ए छोटका, छोटका हो। का दीदी? अरे का करत हऊ? कुछ ना, बैठी है। बैठी हऊ, रह जा, हम ही आवत हई। आवा। आवत ही आई हम। जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवानी, जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवानी, चुए मोर जवानी राजा, चुए मोर जवानी राजा, चुए मोर जवानी। हाय रे गरमिया, छोड़ाइ देला पानी। का जनी का चोकरत ही। एक तो हाथ गोड़ रगड़े बैठा, रोज चलाई हमें, एड़ी रगड़त हूँ, एड़ी रगड़त हूँ। अरे हमार एड़ी इतना खराब होइ गई, का इनके नहीं गोबर लेके चली क्या? हे बहिनी, हम तो कहत रहे ना, ई सड़िया निसार दे तू ना, तब नहा तू ज्यादा निक लगतू। अच्छा, निकाल दे? हाँ, निकाल दे। नहीं है लाज शरम तो एकदम धोई दिए हऊ। का भवा? आजकल लाज शरम तोहरे बाटे, एड़ी रगड़े बैठी हऊ दुआरे, आज महुआ जैसे चुए राजा मोर जवानी, तोहका रचको शरम वरम बा कुछ कि नाहीं? अच्छा, तू ये कुछ सुनत हू का आड़े खड़ी होई के? आड़े खड़ी होई के? ये बाहरे सुनावत हऊ, गाँव देश के मनई काउ कहिहैं? का कहीं का? गाना निकला बा, गाई ने। गाना निकला बा, यही बूढ़ा बूढ़ा को नाक कटाई के रख देबू तू तो। गाना गावे से केकर नाक कटत है? जवन ई एड़िया रगड़त हऊ, ई एड़िया रगड़बो ना काम दे। सही कहा, जब मेहरारू घरे में एड़ी रगड़त ही तब झगड़ा होत है। अच्छा, सीधा कह, तू हमें देख के सुलगत हू, सीधी बात तो ई बा। सुलगत नाहीं है। अच्छा, ई बतावा, अबे ते सोई के उठू है, बरस मंजन किहू है, ओकरे बाद नहात अबहीं के हऊ, अब मोहने तोहरे तो झाड़ू लग गा, और ई दुअरवा घरवा के बटोरे? जेकर काम है उ बटोरे। केकर काम है? बड़ बड़वारन का। केकर बड़ बड़वारन काम है, तोहार काम नाहीं है? नाहीं, बिल्कुल नाहीं। और घर बनवावत है, ओमन हम अकेले टांग पसार के पसरब का? पसर तू काहे ना, कवन हमें बैठे देत हू? कवन से बैठे देत हू? बतावा, इतना बड़ा घर बाटे, तू ओमन झाड़ू पोछी ना लगाई पावत हो? पूजा सुने बिना तो मोह बाए हो, हम पूजा सुनबई घरे में। बैठ के जब तक तू हचर हचर करत हो, तब तक बटोर भई हो तू, हमें अढ़वा जिन किया करा। समझ गयो, हम ओमन पुराने में के नाई है कि हाँ, कोनो नए नवेली दुल्हन उतरत है तो हमेशा धौंस दिखा रहे, तो हम ओमन के दबे वाली नाई। अरे छोटकी, तोका लाज आवत बा कि नाई रे? रच के ते गचर गचर हमसे गाला चलावत है। हमरे ना लाज आवत। उ ईटा कुसीटा पानी में गिरा बा, ओके कुल जब हाथ लागे, हमरे ही लागे। लगाओ तू काहे ने? काहे हिस्सवा में तो सबसे पहले बड़का हम ही लेब। बड़का हम ही लेब, हम तो नाई मोहबाई, तोहई तो मोहबावत हुई, ये लेबू, वही लेबई। खोपड़ी जिन खा, समझ गयो? अरे ईटवा लाइक रगड़ा और गोराई जाबू। अबे कमे निक लागत है, काहे तो तोहे रगड़ देत रच उज्जर होई जा। हमें का उज्जर तू कई देबू? आदत खराब बाटे तोहार, और कुछ नाई। नहा जिन, चल के पहिले आप। अब हम नहाए धोए के जात हई, जो नहीं थोड़ा। कैसे ना साफ करबू? अब भाई हम चलत हई ना, तोहरे मनसेधू बताई थे। जा। अब भाई हम तोहे हम जा, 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 जा। ना तू भतारे करे देबू, ना तू करे देबू, हम काहे करे देई? काहे ना करे देबू? जब हम, ए, सुना पहिले, बैठे, बैठे, उठ के भागत हऊ। बतावा। जब हमार ई वाला बनत रहा, तू अपने मनसेधू क केतना भेजे रहू, कहे बड़का भैया आवा रच करवाए ले, कहू, बड़का भैया खाली नाहीं हैं, बड़का भैया ससुरारी जात हैं, भैया उहाँ जात हैं, उहाँ, तब तो भैया दुनिया भर के काम, हजारों काम फैल गया रहा। हमार आदमी काहे आवे? एकर मतलब तू अपने आदमी क हरके हऊ? हाँ, जैसे तू हरकत रहू। अच्छा, तोहार मनसेधू का मतलब तोहार गुलामी है करत या, जवन कहबू वही करे, नहीं ना करे। जैसे तू गुलाम बनाए रहा, तू पीछे, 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 तब अब जैसे तोहार गुलाम, हमरो गुलाम है। त ज्यादा बोलत है रे। बोलब न का रे? शरम नाहीं आवत, मुँह रच के धीमा कइले। काहे धीमा करी? कुकुर क्या ताऊ के? तू कुकुर होई जा। हट चली जाओ। अबे मारब अइसन ना गलफरवा तोहार फाट गया। हट चली जा। आई कचर कचर। पागल होइ गया है का रे पगली? हाँ? जब पगली नाम धरे हो तो हम अपन पगलाई जब देखाउब ना, घर छोड़ भाग जाबो। जो आई में दुइ घोट पानी पी लेना, भाग तो सही होइ जाबे। जो पी ले हसन नमक पनिया। पियाई दे क्या? क्या? पहले तोरे भतारे से मिली तब तोका बताई हम, घबराए मत तई। हमरे भतारे से तू का मिले जाबू? हम नाहीं है कि अपने भतारे से मिले बिना? नाहीं तो करतूत बताई तू कैसन हो। हाँ जा, उन्हें पता बा, उन्हें पता बा हम कैसन है, जा। तोरे आग लगा कुछ न हो। हटा जा, हमें नहाई दे। अब्बे तोहे बतावत यही हम। जा, इनके बात में आ जाई हमार आदमी। कचर, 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 कचर करे चली आई कुकुरिया से। बहुत होई है, जेठानी के बहुत अदब मनाइ ली है, पर अब नाय। हम मन का नाय है, बहुत शुरुए सुनत रह गए, सुनत रह गए, पर अब नाय। आज जैसे बगले हैं, उन्हों जेठान खूब धइक चापे रहत रहीन, ई जिन करा, ऊ जिन करा, हम कहब बैठे, बैठे, हम कहब उठा त उठा। ससुरी के कब तक ऐसे उनकर उठब बैठब हम करत रहा? हमरो जिंदगी है कि नाय कुछ अपने मन का करे बिना? हैं? आइन सोचत हन हमसे जीत लेही, नाई। वाह वाह, जनती ना, सोआ से एक जगह दे हऊ, हमसे पंगा लेत हो जाए भारी, नहाऊ नाई दीन, हचर हचर करत ही आई के। तो पानी भरी तब नहाई। अरे बाप रे। सब बालू एकदम, एकदम फैल गए बा भाई। का ए छोटकऊ? हाँ भौजी। का करत या हो? भौजी, बालू बटोरत रही। बालू बटोरत ही? हाँ। तू राज भैया मार बालू बटोरे की, ठीक बा? भौजी? तोहार मेहरारू ताना देता हमका। अरे भौजी, ओके कहे देना जौन कहत बा। ओका कहे दे, ओकर मुँह ना रोकबा, उ जवन कहत ओका कहे द्या। भौजी के बात के बैलू नाई बाटे। अरे नाई भौजी, ऐसन बात नाई बा। उ जानत उ तनी, उ दिमाग से तनी सटक बा, ओकर बात को ज्यादा दिल पे ना लेवे के चाही। ई बच्चा तू बतावा। हाँ भौजी, बोला। एक महीना से मोह बाहिन कि हम नया घर बनाए, हमार पूजा शुरू भई ना। हाँ भौजी। तो ओमन झाड़ू वाड़ू लागे कि बस वैसे हुईन, जैसे कुल फैला खर खंझट उहिन पूजा सुनी हो? वो झाड़ू लगा दे, हम लगवा देम भौजी, तू टेंशन जिन ले। काहे लगवाई देबा? ओ तहर मेहर आइन, ओ गुलाम, मतलब मेहर आइन तो ओ काम करी, तू चाहबा मेहर के साथे छोड़ छोड़ करे भी नहीं। नहीं, हम ओही से करवा दे, उनके कही दे, चला झाड़ू लगा दे, ना लगे दो चार थपड़ा लगा दे, झाड़ू लगा दिए और का। हम गए हैं कहे बिना हमसे इतना लड़ाई कैले है सा, कहत या कि अरे हम एको काम हम करब ओरब ना, हमार हाथ खराब हो जाई, खराब हो जाई, कैसे ना करी तोहार मेहर काम? अरे जाए दे तू भौजी, शहर से आई बा, जानत हऊ कि ना हो? शहर से आई बा, मुड़वा बैठाई ना चाहवा? नहीं। कमी बा? नहीं भौजी, ओके हम सिखा देब, धीरे धीरे सब काम ओके सिखा देब। सिखा द्या, लेकिन उनसे कह देना, जौन हमसे गाला चलावत ही ना, हमसे गाला ना चलावा करे, नहीं तो हमसे बुरा केहू होए ना। ठीक बा भौजी। सोची त जाए दा, छोट हा, छोट हा, छोट हा, वो छोट हईन, दोनों जने जाए दा, बेटवा बिटिया के बराबर मानी थे। जब तोहार से दोनों जने की यही रवैया, ये करतब रहे, तो बतावा कब तक हम तोहरे से संभालब हम? जाए दे तू भौजी, तू अपन छोट बहिन समझ के छोड़ देवा करा उनके। हाँ ठीक बा, जा पहले बालू रहे दे, जा अपने पहले मेहरी के समझावा। ठीक है भौजी, हम जाते हैं समझावा। ओ ये छोटकऊ, सुना? बोला। कुल त कुल ना, बाहरे बैठ के सेड़ा रगड़त या कि जे रान पड़ोसी जात ना, सब देखता, पूरा आधा टांग उघारे बा और खूब रगड़त या। अच्छा भौजी, हम ओके समझा देते हैं। हाँ, जा समझावा। ठीक बा। के तो हम आज समझाई हम भौजी के सामने। नहाओ धोए में आफत कहीं गइन, देवरे से आग लगावे, देवरे चल देखी देवर तोहर का कइ लेत हेन। ओ तो बान हमरे फेवर में, हमार बात न सुनही त कहाँ जइही? जानत हन ना हम कैसा नहीं, कोनो बात ना कह देत ही काम, काम करे तो छोड़ थोड़े तो, पर उन्हें ढंग के बोले के चाहे ना, कैसे हमसे बोलत हिन। आई। अरे चढ़ गया ऊपर रे, अटरिया में लोटन कबूतर रे। गुटुर गुटुर, गुटुर गुटुर। हाँ भाई, खैया बा भाई। दीवाना चुग कर दाना। ए, उड़, हाँ। ई का दुआरवा नाचत हऊ? काय हाय? सही बात है का? अबे आदमी जात बा, एने देखत बा, हाँ? तो इज्जत उज्जत बा कि ना कुछ हमारे? का करता ही, नचता ही है का? दुनिया नाचत ना है का? तो घरवा में नाचे ना, दुआरवा नाचे का जरूरत बा? ठीक, बुझाई नाची। अरे, हम मतलब ऐसे कहते, चल झाड़ू लगा भाई। अच्छा, एक बात बतावा। का? भौजी तो कहे हैं कि नौका घरवा में झाड़ू लगाओ, ये काहे लगाए हो? नौका घर केकर है? केहू का है। केकर है? अरे सबके है हम ना। कहते केकर है? केकर है? सबके है। सबकर रह पउबा, गोड़ तोहे रखे के न मिले उहाँ। अरे ना रखे के। केकर है पहले ही बतावा। भौजी के। भौजी के है ना? हाँ। तो ओ करे। हम काहे तू नहीं कर सकत हो? हम काहे करी? दिमगवा तुहार एकदम भ्रष्ट हो गइल बा। भ्रष्ट ना हो गया, दिमाग बहुत अच्छा रहा, पर तोहार भौजी हमार दिमाग को एकदम कचड़ा कर दिए हैं। तू ओमे झाड़ू लगइबू? ना। काहे? काहे लगाई? अरे देखा, ना जाए दिहा, कोनो दिक्कत ना आइबा, ठीक बा? अगर ओमे झाड़ू लगा देउ, पूजा पाठ करबू तो आशीर्वाद दिहे भगवान तोके खूब एकदम फले फूले खातिर। ऐसन करा, तू वहीं चला जा, झाड़ू लगाई दे, माटी अबे भर के बोम में माटी भर दे, पीट दे, प्लास्टर करवाए, टाइल्स लगवाए, कुल कई दे, ओकर बाद तुम्हें झकाऊ न मिले। एक बात बतावा। चुप रहा। एक बात बताओ पहले हमें, मेहर के रहते हम जाए झाड़ू लगावे ओमे? और का, जा लगावा, जब बहुत ज्यादा सधाता, भौजी मार, भौजी अकेले कर, जा तब भौजी के लेके चाटा तब जा, हम तो ना कह पाऊ। कही था चलन। हम ना करब। अच्छा, चलन। अरे दिमाग नहीं खराब किया कर, 50 नहीं बोल दे हम। इतने प्यार से बोलो, सुनाई नहीं देत बा? सुनाई देत बा। पक्का लाते भूत बातें से माने वाला ना, कही था। हम ना जाब। चल तू देवी। हम ना जाब, कह दे ना, तू जा खुद जा करे। हम खोपड़ी जिन खराब किया करे। ठीक बा देवी, हम ही जाती कही। हाँ, जा। हाँ। हाँ। जाती। सारा काम हम ही से करवावत है। नहीं। हाँ। अब कहाँ गईन? ए रहा। अरे हुआँ है आगे। हाँ, बुलावा नहीं। अगर इन हुआँ तो अढ़ाई चली आई नहीं है। दा, मार मन से दुकान झाड़ू लगाए। ए भौजी, भौजी। का भैया? आवत नहीं, बुलावत ही। का भैया? का जाना, बोलना मत। नीचे कर लो। चलो। भौजी, ए भौजी। ई भौजी। का भौजी, भौजी कहती है भैया? आई गई। भौजी, झाड़ू लगाओ कहती हैं, बताओ। ए भैया, तनी से बैठ जा, सब देखत हन, अबे बड़ी बेइज्जती होई। और देखा झोटा खोल के दुआरे खड़ी हैं। वो बैठे। बस ठीक है। बैठे, बैठे। भौजी, आवा, हियाँ बैठा। हाँ, बतावा भैया, का कहत हिया? इनके तो मुँहे लगा बेकार बा, तू का कहत है, एका बतावा। भौजी, वो जाते हम झाड़ू मार देते हैं। ये ना हमारी पागल भाई। अरे, तू मेहर बसाया का, तू जाबा झाड़ू मारे? अब दो झाड़ू हींच के मारे इनके मुँहने पे। बाटे कजरा के धार। पहले शांत रह, ओकर बोलिए सुन ले रच के। सोरहो सिंगार, राजा सोरहो सिंगार। गाना गावत बा हो। ए राजा। देखा, मस्त बा, भौजी गाना गावत हो, दाँत चिगारत या, शरम त आवत ना आइबा तोहरे। ना, एन्हें देख के खुश रहा हो तू, तब ये बड़ी निक रही, छछुन्नर एस। कपारे चढ़ाए के रखे है ना, इतना भोगबा, इतना भोगबा तू ना। हाँ, तो हमार मन से तो चाहे कपारे चढ़ावे, चाहे कन्हैया बैठा, तो से का मतलब? कहा ना बैठा, इस तोहर जलन होत का? सुना, हमार राजा। दोनों देवरान जेठान के चक्कर में साला हम पागल हो जाए का लगा? तू काहे पागल हो पागल है? ए, पागल है। तू हमरे मनसेधू काहे पागल बोलत हू? अपने बोला। हमार मनसेधू रहत ना, जूता निकाल के मारत, बीसन जूता जौन ता तपट तपट चलत यहू ना, जा दे तो सोचला बंद होई होत है। हमरे सामने हमरे मेहरारू को बुराई जिन करा। ठीक है? आहा देखा, अबे दहिजरू के नाती आड़े कुछ बोलत रहन, मोहना कुछ बोलत हन। अरे भौजी, तनी रुका भौजी, तनी बात। आड़े का कहत रहा, पहले बताओ। अरे रुका भौजी, तनी बतिया। अरे भौजी, जानत नहीं हो, मेहरारू के सामने थोड़ा मस्का लगावे के पड़त है, समझा तू? नदी की यारू, हमार बेटवा होता तो है निकल, ये थाबड़ा मार, मेहरारू कपारे चढ़ावती है तू, हाँ? का फुसुर फुसुर करता हो? अरे कुछ ना, वो भौजी बतावत रही है। का? अरे तू बहुत सुंदर हो, ये बतावत रही है। मेहर भतार दोनों जने वैसे यहाँ खबरदार से हम घर बनवावत ही, अगर घरे ना आवत गया ना, कहाँ से टांग काट ले। झाड़ू मारे के बात रही, हम झाड़ू मार ले। घबराऊ जिन, नगिनिया हो। कुकुर के ताऊ के। ए। लपका, नागिन है, वो लपक लेबू। काहे हमें नागिन बोलत है? जाए दे, तू बोले दे ना। और तू ही पिया हो ना, ऐसे एक दिन ना तो है, ऐसे डंस ले ना, कहानी तार खत्म। खुप रहा जा दे तू भौजी, जा तू अपन काम करा, हम नाराज होती है। हम अपन काम तो करबे करा। भौजी आइल रही आग लगावे, बताओ। हाँ? हाँ। जौन हमें नागिन बोलत हैं, जौन दिन हम भगवान कसम नागिन बन गए, सबसे पहले जाके ओकर माथे पे से वहाँ ना हमके तोहर बुराई बतावत रही। का कहत रही? अरे कहत रहे तोहर मेहरारू ऐसे दुआरे बैठा बा। हाँ। ऐसे वैसे मतलब बहुत बोलत रही। और तू का कहता? हम का कही, जानते हो हम तोहर सेवा एकदम करत रहत हैं। वो तो हमें पता बा, पर तोहू कबो कबो ना हमरे बारे में बुराई कही देता है, ई अरे तो नहीं, जानत हो दूसरे के सामने बोले के पड़त है सब। अच्छा, हाँ। तू सबके सब पब्लिक में हमार बेइज्जती कही दे, ओकरे बाद आड़े आए के हमसे कहा सॉरी। नहीं, ऐसा हम तो पब्लिक में बेइज्जती करी तब कहबू अरे हमार कोनो इज्जत ना आइबे। अरे जाए दे तू, तू ऐसे कहे लो एकदम जाए दे। तू हमसे प्यार और नहीं खाना वाना बनाए हो? नहीं, चला बनवा। चला आओ। बनाओ बना। हम ही बनाई। तब तोरे हाथ के ना हम खाए में बड़ा मजा आवत हमें। का बनउबे? सुन, खीर बनाई दे और दाली पूड़ी। ई सब हमके नाहीं आवत। हम बताउब ना। मैगी इज्जा पिज्जा बनावे के तो बतावा, हम बनाई दी। मैगी ना, हमें ना एकदम देसी खाना खाए के मन करत, दाली पूड़ी। लिट्टी चोखा खा लेता। लिट्टी चोखा नाहीं, दाली पूड़ी और खीर बनउबा कि ना? हाँ, तब हम उठब। यार, हमके बनावे नाहीं आवत। नहीं, पहले बनाओ, बनाओ। चला ठीक बा, तू बनइहा, हम हाथ बटा देबे। तू बनवा, तू बनवा, हम हाथ बटाउब। चला ठीक। पक्का ना? हाँ। पर अपने भौजी के को दिया जिन। अरे उनके नहीं। बन जा तो सबसे पहले प्लेट सजा ले, बस जाए तो भौजी के दे आई। नहीं। भौजी कह दइए बनाए, काऊ लिए परोस देती। बड़ बुजुर्ग है, पूछल कर्तव्य। बुजुर्ग? ओने बुजुर्ग बोला था? बड़ है ना। हीरोइन बना, लवंडी बन के उड़त हिन। चाहे तू ऐसे जिन बोला। अबे सुनी गांव के आदमी तो का कही सब। चला, आवा चला खाना बनाई दी। पक्का ना? हाँ, पक्का। तब ऐसे कन्हैया लेके चला मैं। कन्हैया? ये देखा। अरे, कन्हैया। अभी केहू देखी तो देखी का करे? अच्छा, अपने में सेदू कन्हैया बैठा था। कर, कर। अब हाँ देखे भौजी, कहा भौजाई फिर जल जाए। हाँ, तो भौजी, मम्मी, अरे भाई, अब हाथ में भाई। जा, तोरे बस के नाहीं है ये। अच्छा। तोहे खियाए पियाए कोनो मतलब नहीं, मारा माटी कह दी है। तो गोदी ले चली। नहीं रहे, अब जब कन्हैया ना उठाए पाए, तब गोदी का ले चलो। चलो, चलो। चला। अच्छा, सुना एक बात। का? कहत ही हम तोहार इतना बात मानत ही। बिल्कुल मानत। हमरे बात मनबू? बतावा। इतना बड़ घर बना बा। ठीक बा, भौजी अकेले सब काम करत ही, तो तनी करवा दे तू तो ठीक रह। हम ना करवाब, हम बताई दे, हम जब एक बार ना बोल दे ना। तो ठीक बा, तू जिन करवा दे, हमें जाई करवा ली का? बोला। नहीं, हमार करवाने आयो तो नीक नाते हमार ना और मन करत देखा, करवा। अभी हमनी उनके काम करवा देवा जाई ना, तो वो हमनी के काम करवावे यहाँ तब। जब फनत रहा, कह दें करे रही ना कि। जाए दे तू, हम जाई करवा ली। पर खनवा कब बने? आवत ही वहाँ से करवा के तब खाना। अच्छा, ठीक बा, जात है तो कुछ बतियावे जिन ज्यादा। हाँ, नहीं बतिया। पक्का ना? पक्का। हमार कसम। तोहार कसम। मार डलबा तू तै। नहीं, मार ना डाल, हम बस ऐसे कहते हैं। हाँ, तो जल्दी आया। ठीक है। हम जाते हैं घरे। तू घरे जा, हम जाते हैं। भौजी के थोड़ा कमवा करवा ली, फिर ओकरे बाद आवत हैं। ठीक। जा। इतना इतना खबाड़ बा, ई कहिया साफ होए भराए बतावा। भीठे शरीर बा, खाई के नदी गाड़ू यार सोर घूमत ही, ना कहीं ले आई के माटी उटी डाल दे, कुल भठाए जाए। नहीं जब करई भौजी करई, भौजी ज्यादा जांगर धरब ना, भौजी के जंगरे में ना सब देख के मरत रहत हैं। देखी भौजी का करत है। भौजी। का देत या? अरे भौजी, उ हम आए हैं। भौजी से बोले लाए हया ना, चला जाया उठ के यहाँ से, समझा कि नहीं? का भाई भौजी? भौजी जब काम करे कहीं ना कहीं तोरे ना खेला त काम करे के माटी उटी डाले के बा। अरे भौजी हम आ गए ना, लावा हम कह दी झाड़ू। अबे तो मेहरी के बोली बोलत रहा। अरे भौजी जाए दे तू। का भवा? कुछु नहीं। अरे उ हमर मेहर ना, हमर माई नियर लगत बा उ त। तोहर माई लगत ये, जा ओकर गोड़ ओड़ दबावा। अरे भौजी हमसे कहत बा खाना बनावे के, बतावा। खाना बनावे के का करबा? कपरवा चढ़ाई धरे हा त खाना बनावा, ओकर जा गोड़ दबावा, गोड़ दबावा, साड़ी कचारा, सब ओकर करा ना। काहे के तू मेहरारू के बिना खुश देखे चाहत या कि हमार मेहरारू हमेशा खुश रहे? त का करे बियाह करो? हम त कहत रहे हमर बियाह जिन करावा। तो का हम सारी लड़की से बियाह करा? अब का? अब ला कपारे पे लई ढोवा सारी लड़की से बियाह कइके। पहले बोले रही ना हमर बियाह जिन करावा तू। बियाह करा के फंसा तो दे, ओकर सुने के पड़ता हर समय, मेकअप ले आवा, लिपस्टिक ले आवा, ओठलाली ले आवा, सब ला के देवे के पड़त बा। अबे का, अबे तो तोहन लतवा से मारे बिन बकिया ही बा, अबे तोहन लतवा से मारे। जौन ई नचनिया के न्याय बार राखे आ ओकरे कहे से ना, घबराया काहे? थोड़े दिन के समय और बा, ना तोहरे नाक के चना चबवाए दे ना तो फिर कहे का रहा तू? भौजी हम तो फंस गए हैं शादी करके। दूसर बियाह करबा, छोड़ दो का, दूसर करवाई दे हम। करवा देबू? और का, 72 लड़की आई, का वो यहीं नींद के पड़ी, आई, आई। लेकिन भौजी वो हमके ना छोड़ी। काहे ना छोड़े? खूब छोड़ी आई। जहाँ चार दिन हम ना मेकअप लिए, मेकअप सामान लिया, इधर खाना पानी बिना, जहाँ जारा भूजा ना, तहाँ भागी अपने आप। ले लुगरी चल, बुजरी चल दई आई। हो जाई का ऐसे? और का? ठीक बा, आज ही से हम ओकर मेकअप, लिपस्टिक, होठलाली सब लाइल बंद कर देब। हाँ। हाँ। और का, हम ये चाहती है, काहे ऐसे रही बतावा, गाँव के लाज शरम ना, गाँव में ही जहाँ मन तहाँ एड़ा रगड़े लगी, जहाँ मन, अब तोहरे बैठे रह का जरूरत रही, कन्हैया चढ़े बिन कन्हैया चढ़े अरे रही। भौजी जाए। और तो कहते, हाँ, हम चढ़ाई ले, अब गोदी उठाई ले, माना तो, तोहई बढ़ावे वाला है ओकर। पहले झाड़ पे चढ़ाओ, कहावत ना सुने हऊ, पहले झाड़ पे चढ़ाओ, फिर ओकरा पेड़ में काट दे, नीचे आ जाए डायरेक्ट। उहे, अब पहले ओके कान्हा चढ़ाए हैं। एक दिन कान्हे बस खींच के नीचे गिराई दे। समझ गए कुछ? समझत तो बहुत कुछ है। अब तोहार से के जितना चलत या मिली भगत कई ले जा। अब हमें तो लागत भैया तोहरे ऊपर भरोसा विश्वास हमें नहीं, तू हमरे मुँह कुछ कहा था, मेहरिया से अपने कुछ कहा था। अरे नाई भौजी, ऐसन बात ना है, हम ओके मतलब ऐसे ना पटावत, मतलब ओके बहलावत है। पटावत या? बहलावत। खाना बनाब घरे में तोहरे? नाई भौजी। हाँ, तो उहो भाई कहे चला बनवा तब खा। अच्छा भौजी, चल न तनी खाना दा, भूख लागल बा। हम काहे देई? तोहर मेहर बने हो, जा तू खा ना। ऊ तो हमें से खाना वाना खाए है? अरे नाई भौजी, अबे तो हमके ओके खाना बना के देवे बा, दल पूड़ी देवे बा, खीर उर बना के देवे बा। आय हो दादा। का भई भौजी? तू नदी के गाड़ू बतावा, अबे हमसे रेलत या भौजी ओका छोड़वाई दा सही दूसर बियाह। जब तू कपारे चढ़ा, तू जब ओका खीर बनाई के देवे पूरी। का करे भौजी, देवे पड़ी ना। ओ माई गउने उतरी है, उनका मटरे के पूरी चाहे और खीर चाहे। छोड़ा जाए दे हमें भौजी। छूट देता ना तो उनका झोटी धइ के ना चार रंग खपचित ना भाग जाती ना अपने आप ही। ऐसन करे ना, हाँ। हम 5-6 दिन खातिर चल जाते इलाहाबाद। अच्छा। हाँ, तो ओकरे बाद खूब खपचा उनके। तो बिहान अउबा भौजी के लथे न बा, कोनो बात हो जाए, जब भौजी फंसाई देबा, बंद कराई देबा। नाहीं भौजी, हम तो कह दो, हम जनते नाहीं कुछ रहे कि ना अगर तू हमारे से साथ दा, हमारे से कहा करा, हाँ। हम उनका 4 दिन के अंदर में सुधार दे। ठीक है, सुधार दे तब। हाँ, हम तोहर साथ देब। जब उ तोहसे लड़े कोशिश करे, जब सोचे कि हम ई काम करवा, तुरंते वही काम ना ओका घसीट के झोटी उपार के वही काम करवावा। ठीक बा। हाँ, ओकर कहा बिल्कुल जिन करा करा। ठीक बा भौजी। हाँ, अब बोले तो बताई, जब कहे से खाना बनाब ना, कत्ते बनोबे, हम बनोबे रे, तोर काम है कि हमार काम है, तुरंते लड़ा तू, तो ओकरे बाद हम बताई। तब, मतलब मामला सुलझ जाई तब? और का? जब कपारे चढ़ाए रहबो, उ सोचते बा, अगर हम चाहे इनका चाहे जवन करब, का करी, हमार मनमानी करबे करब। अच्छा। हाँ, बात ई बा। सही कहत हो भौजी। हाँ। हमके ये सब करे के पड़ी अब लगता। जाबा? जात ही, चला। अच्छा, ये अबे, मतलब, जा खाई पी के आवा, बना हुआ है कुछ, पानी उनी पी ले, तब आवा, ये चप्पल अरी हाँ, कुछ बना रहे, बस सरवा हमें के जाके सब कुछ बनावे के पड़ी। ठीक बा, जल्दी है कि है? हाँ, ठीक बा भौजी। हाँ, ठीक बा। तब से चली, हम दुई घोट चाय पिए आई, ओकरे बाद तब दुनो देवर रही, हमरा मटिया डाल लेबे, समसोज हो जाए, आ जाई।